बोला अवसान मैया की जय। सबके बहनिन से हमार प्यार भरा नमस्कार, सबसे राम राम। आज हम आपका अवसान माता के आपका कहानी सुनावत हई। आप कहानी अवसान माता के ध्यानपूर्वक सुनें और सुन के बेल आइकन का जरूर प्रेस करें। बेल आइकन का जब प्रेस करिए तब आपके पास अच्छी अच्छी कहानी पहुँचे और कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें। बोला अवसान माता की जय। एक जनी रही मालिन, उनके एक बेटवा एक पतोह रहे। तो मालिन बहुत पूजा पाठ करत रही। पूजा पाठ वो शुरुए से करत रही। पूजा पाठ में उनका बहुत मन लागत रहा। उहे देख देख उनके पतोह जौन बा बहुत चिढ़त रही कि ये रोज जौन बा अवसान माता के पूजा कइ के, अवसान माता के पूजा कराए कराए सारे गाँव के सुहागिन के बोलावत हिन और उनसे सबसे पूजा करवावत हिन। काहे कि मालिन तो पूजा में बैठत नहीं रही, तो उनका आदमी नहीं रहे, लेकिन वो तबो पे पूजा करत रही। तो उस पूरे गाँव के मेहरारू के नेउत आवे, नेउत के कहे, "बच्ची हो, आज हमरे दुरदुरिया है, चला पूजा करत जा सब जनी।" और सबका सब सामान जुहवा दिए और पूजा करें। उनका मन बहुत लागत रहा। एक दिन का भा कि मालिन के समधिन रही एक जनी, वो उनके मालिन के पतोहू के लगे फोन किही, कही कि "बिटिया, बिटिया, हमार बहुत गति करत यहाँ, तोरे भौजी जौन यहाँ पतोहिया हमार बहुत गति करत है, हम खाना पीना नहीं न पावत, और हमका लियाए चल तू अपने घरे।" भाई मालिन के पतोह भाई लियाए लाई बूढ़ा का, अपने महतारी का, कही, "चल माई चली आवा तू, और तोहार जो हुआँ गति करत हैं, हुआँ खाना पीना तुका नाहिन देत, तो आवा यहीं रहा, तोरे दुनो बूढ़न का अपन हम करब।" लेकिन ये जौन बाटी अपने सास का नहीं मानत रही बिल्कुल भी। ये अपने सास का नहीं मानत रही, हुआँ उनके महतारी को नहीं मानत रही, उनके भौजाई। दुनो जनी पर, दुनो सास के, दुनो बुढ़िया के इहे हाल रही। तो मालिन एक दिन का कही कि मालिन, दुनो जनी मालिन जौन बाटी, उनके महतारी, उनके सास, दुनो जनी बैठी रही। अब ये जब पूजा करें मालिन, तो इनका पतोह के बहुत खराब लगा, कहे, "रह जा बूढ़ा, अब हमार महतारी आए गए बा, तो ओका हम कौनो घाटे लगाई देइत है, तू चिंता न करा। अब हम अपने महतारी के साथे रहब, हर पूजा पाठ करब, हम छोड़ाउब कौनो न कौनो विधि से।" का कही कि दुनो जनी के कमरा में बिछाए दिही, खटिया पे दुनो जनी के बिस्तर लगाए दिही एक कमरा में, एक कमरा में बिछाए दिही खटिया पे, अब दुनो जनी के बिस्तर बिछाए के अब दुनो जनी के बंद कइ दिही, सोई गई अपन दुनो जनी अंदर सोई गई। तो अब का कही कि जौन इनके मालिन रही, इनके सास, तो ये का कही, ये रात के उठ के अपन कतो चली गई, कथा होत रही, भागवत होत रही, काहे कि पुजारिन बहुत रही है, कथा भागवत सुने चली गई, नहीं चौकी उकी बैठी रही माता जी के हुआँ चली गई, अपन कौनो पूजा पाठ में अपन वहाँ चली गई। और ये सोवत रही इनके महतारी, तो ये जानी कि हमार सास होए, तो वही सास जान के चुप्पे से का कही, जो जानी पल्ला खोली, जानी कि सोवत यहाँ गहरी नींदी, और ढाँके वाँके रही मुँह उड़ अपना महतारी उनके, मुँह ढाँके रही और चुप्पे से भर लिही बोरिया में, और भर लिही। इनके जब महतारी सुने गए है, भागवत सुने गए है, तब रात की, तब तो ये कही कि अपने बेटवा से कही, "भैया पल्ला दइ ले, हम जात ही कथा सुने, और तू पल्ला बंद कइ ले।" कहें, "ठीक है भाई।" अब वो कथा सुने चली गई। अब इधर ये बेटौनू जानत रहे कि हमार महतारी तो कथा सुने गए हैं, लेकिन ये नहीं जानत रही, ये सोची कि हमार बूढ़ा सोवत ही हैं। अब बूढ़ा का का कही, अपने महतारी का बूढ़ा जान के बोरिया में भर ली। जब बोरिया में भर ली तो भाई आदमी से अपने कही कि "हे, चला हमरे साथे।" तो कही, "कहाँ चलबू?" कही, "अरे जहाँ चलबे तहाँ तुका ले चलब, हमरे डर लागत है, हमरे साथे चल चला।" अब ये सोचत यहाँ कि अब चली सास का यही बहाना है, इनके साथे जाई, अब हाय आई। अब भाई बूढ़ा का का कही, कही, "ये बोरिया पकड़ लेता, बहुत दिन से धरी बाटे हमन सब, वो खराब सामान सब भरा धरा है, आ चला कहीं गंगा जी में बहाए आई, का होए।" अब ये सारी का दरखना तो ये जानते हैं। कहा, "तहाँ देखा अपनी महतारी के बोलाई से, बोलाए के ले जाती है गंगा जी बहाए, जानती है हमार महतारी यहीं।" अच्छा भाई भर के लेके गई, रास्ता में छिदावत लेके चला गए दुनो जने, छिदाए के लेके गए गंगा जी में बहाए देहें। गंगा जी में बहाए दी भाई अपने महतारी का। अब महतारी के बहाए के ओकरे बाद थोड़े दूर पे आई तो उनके आदमी कहत है, "तोहरे तो गावे आवे आवत है, सुनसान रास्ता बाटे, तनी गावत चलतू तो रास्ता सही रहत है, और रास्ता में थोड़ा गौबू बजौबू तो थोड़ा सा मन लागे हमरो रास्ता चले में।" आवत की तो बोरिया लेहे रहे, नाही मुँहे से आवाज निकरत रही, चलत की तो छूछ बाटू, चला गावत चिक चला। तो कहती हैं, "अरे रामा पियवा के मम्मी बही जाए, गजब निक लागे रे हारी। अरे रामा पियवा के मम्मी बही जाए, गजब निक लागे रे हारी।" तो फिर उनके आदमी गावे लागे, कहत हैं, अबहिन घरे जब चलबू तू रनिया, सब पता चल जाई रे हारी। अबहीं जो घरे तुहूँ चलबू हो रनिया, सब पता चली जाए रे हारी। अब ओका ध्यान नहीं दिहीं बात के, अब वो अपने धुन में बाटी कि हम तो अपने सास का बहाए आइन, आज छुट्टी मिल गए, रोज रोज दुरदुरिया चबवावत रही, आज छुट्टी मिल गई। तो फिर गावती हैं कि अरे रामा पियवा के मम्मी बही जाए, गजब निक लागे रे हारी। अरे रामा पियवा के मम्मी बही जाए, गजब निक लागे रे हारी। तो उनके आदमी गावत हैं, कहत हैं, अबहीं जो रनिया घरे तू चलबू, सब पता चली जाए रे हारी। खुशिया मनौबू, गनवा गौबू, सब पता चल जाए रे हारी। अच्छा भाई, ये करत करत, गावत बजावत अपन दुनो जने अपन घरे पहुँच गए। जब घरे पहुँचे भाई, सबेर होइ गया। सबेर होइ गया, बूढ़ा आइ गई भाई हुआँ से, जागरण से। जागरण से आए के झाड़ू बहारू अपन करत रहे, कहे, "हमार बेटवा पतोह पता नहीं कहाँ चला गा है, लाओ झाड़ू बहारू करी।" भाई, जो झाड़ू बहार करत देखी पतोहियऊ, तो मूड़ पीटे लागी, मूड़ पीटे लागी। अब कहीं कि अब का, ई तो भैया इनका तो हम बहाए के आवत है, ये तो जियत बाटी, तो झाड़ू लगावती हैं। गई झट से जहाँ से अपने महतारी के बोरिया में भरे रही, हुआँ से देखी तो कहती हैं कि हियाँ तो खाली है, केहू नहीं ना। अब कारण कह के भाई रोवे लागी, कारण कह के रोवे लागी भाई, सारा गाँव जुटि गए। सारा गाँव जो जुटि गए तो कहत बा सारा गाँव कि अरे इन्हन तो दुइनो परनिये बहिन आवत रहें गावत बजावत, अब कैसे ये दुइनो कारण करे लागेन। आए भाई तो कहते का बात, या बहिन तो तू दू जने गावत गावत आवत रहे, अब अबहिन आए के घरे कारण करे लागे। चला देखा भाई, सब जुटि गए मनई। तो भाई सारी कहानी बताई, कहीं हमार बूढ़ा रोज रोज दुरदुरिया चबवावत रही, और अब हमार महतारी आइ गए रहे, तो हम कहें अब महतारी हमार रहे, इनका बूढ़ा का हम लई चली गंगा जी में बहाए आई, लेकिन ये का जनी कहाँ चली, कौने समय, कौने उठ के अपन चली आई बाहर, हम नहीं जान पाए। और अपने महतारी के मुँह नहीं खोल के देखी कि हमार महतारी आई कि सास वही, उन्हीं के बोरा में ले जाए भर के हम गंगा जी में बहाए आए। अब खूब रोवत हैं, कारण करती हैं, खूब चिल्लाती हैं। अब भाई सास का अपने फिर गोड़ पकड़ी, कहीं अम्मा तू जीतू हम हारे, तुका मारे के हम कोशिश करी लेकिन हम तुका मार नहीं पाए, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम अपने महतारी के बहाया, अब का करी। तो उनका महतारी, उनके सास कहे लागे कहीं कि दूसरे के बुरा जे चाहत है वही के बुरा होत है, तू हमका मारे के बरे तुली रहू, रोज अवसान माता के पूजा करवाऊ तबो बरबरा, तबो बोला, और यही बरे तो तोहार महतारी आई, भगवान अवसान माता ये तो तोहरे साथे ऐसे करे के रहा, तोहरे साथे ये हुए के रहा, तोहरे महतारी के साथे, तबे तोहार महतारी हियाँ आई। और हमार केहू बाल बांका नहीं सके, हम तो अवसान माता के पुजारी नहीं। भाई वही लागे, वह गोड़ पकड़ ली उनके, कहीं अम्मा हमका गलती क्षमा करा, हम बहुत गलती होइ गई हमसे, हमार महतारी चली गए। अब तुहिन हमार महतारी हो, तुहिन हमार सास हो, अब तुका हम कबो न पूजा के बरे मना करब, तू रोज पूजा करा, हर समय, हर बिफे के पूजा करा, दुरदुरिया चबवावा, अब हमहू चबावे, हमहू पूजा करब, अवसान माता के हमहू पूजा करब। अम्मा, अब हमसे गलती होइ गई, हमरे गलती के क्षमा करा। तो उनके सास उनके गलती के क्षमा कहीं, कहीं ठीक है। अब वो अपन महतारी, बेटवा, पतोह सब जने आराम से रहे लागे। ए अवसान माता, जैसे उनके पतोहू के सद्बुद्धि दिहू, वैसे सबका सद्बुद्धि दिया, सबका आशीर्वाद दिया, सबका उद्धार करा। बोला अवसान माता की जय।